No, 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 no। निशाना ना लागत हो। ना सारो। अबे अस्पताल में हम फिल्म वाला थिएटर ना खोले जो हियाँ फिल्म चलाओ। तो डॉक्टर साहब? अबे ऑपरेशन थिएटर का जी, तोहार ऑपरेशन होए। ओ साला, पिछवाड़े का ऑपरेशन बोल के साला किडनी निकाल लिया बे। No, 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 no. अरे, अरे यार, का करे हमका मारे लगे यार? अबे साले, हम जानी कुकुरिया हमार गोड़वा पकड़ ले बा। अरे यार भगत, तू यार कुछ सोचता समझता नहीं, साड़ दे दो डंडा। मजाक करे है राजू। ई कौनो मजाक करे के चीज है? साले पूरा जूत निकल गया हमारे। अरे जो निकल गया हो तो खड़ा रहता। खड़ा रहता। अपन सहूर सुधार ले, ठीक है ना? सहूर तो सुधारता है, एक काम करता नहीं, हमका साइकिल दे दे। साइकिल ना मिले। काहे कहो? अरे यार, साइकिल अपने बिना खरीदे, तोहरे बिना? अरे अपना बिना खरीदे, हमरे हियाँ अटवा जौन आप पिसावे बिना इतना गेहूं ले पहुंच जाता, कहता भैया तनी घर घंटिया में अपने पीस दे। हाँ, तो पैसा दी थे। पैसा नहीं, घंटा देते हैं, बता बैठा तू। हैं? 100 रुपया भरे, कहबे 20 रुपया ले ले यार भाई, यार चलाए ले यार, दोस्ती में चलाए ले। वैसे साइकिलियो दे दे यार, दोस्ती में चलाए ली। अच्छा, कहाँ जाबे? अब ओका तोका का पता है, कहाँ जाए, क्या, का ना, काहे बताई? अरे बताउबे तो हिसाब से महूँ पैसा लेब ना यार। जवैया ससुरारी रहे। मान ला ससुरारी के भाड़ा तोरे गाड़ी के 300 होत, 100 रुपये तू दे दे, ले जा। पगला गया का बे? हैं? हाँ, तू तो साइकिल के भाड़ा 300। गए घर घंटिए भरवा ना लेता, पिसैया 20 रुपये उनका था। तोसी यार, तोहरे मुँहे लागे बेकार है यार, मार अद्दी इंसान है तू। के कहा था तोका लागे कि हमरे मुँहे? काम तोका बोलावे के रहे का? बस ये कुकुरे मरबे, जिंदगी में कुछ कहीं ना पाउबे। अभी मजा आएगा ना भिड़ू। बाबू कहे दुआरे पेड़ जिन लगावा, माने ना, आवत जा साला लड़ जाए खोत। बाबू कहे लकड़ी फारे के, लकड़िया देखाती ना बाटे। अच्छा, इहे फारे के लागत है। ए, साली कुल्हरिया कहाँ चली गई? उल्टा पकड़े है। हे प्रभु, हे प्रभु, का लागत हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? आय, बैगन। बाप रे, निशाना ना बैठत यार। रुका तो। लही तो, लही आए, अब की कट जाए। साला आगे पीछे कैसे होता है? No, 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 इधर ही निशाना ना लागत हो, ना सारो। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। फालतू पंगा लाई ले। अबे जिंदा है डॉक्टर साहब। अरे हमहू पता है धड़कन चलता है, हमका चेक करे देबे कि ना? चेक कर ले। चोट कब लागी? 1 घंटा पहले डॉक्टर साहब। कहो डॉक्टर साहब। हाँ? एक बात ही बतावा। का? तू ई डॉक्टरी की डिग्री पढ़ाई कई के लेहे बाट्या कि घूस दई के? अरे यार, पढ़ाई के लेहे ही की। तब फिर यार, काहे दिमाग खराब करे यार? दर्द होता है पिछवाड़ा में, दाबत है पेट। अरे, हमका चेक करे देबे पहिले कि नहीं? चेक कर ले। नर्स, थिएटर तैयार रखा तो। ए डॉक्टर साहब। हाँ। जब थिएटर तैयार करौते यहाँ ना, तो फिल्म लगाया शोले, जौने में जय और बीरू, हाँ, ओकरे बाद बसंती तांगे वाली। एह बरे उनसे हमार बहुत प्रेम कहानी पुरानी है। ई साला पगला है का एकदम? अबे अस्पताल में हम फिल्म वाला थिएटर ना खोले जो हियाँ फिल्म चलाओ। तो डॉक्टर साहब? अबे ऑपरेशन थिएटर का जी, तोहार ऑपरेशन होए। का बात करता है डॉक्टर साहब? अबे पिछवाड़े के साथ साथ तोरे मेंटल में थोड़ा चोट आया है ना। साला जौने चीज डर रहा नहीं बाबा, हम ऑपरेशन न कराउब डॉक्टर साहब। तो सही ना होए फिर? दवाई ववाई धरे ना सही होई ये? दवाई से ना होए, ऑपरेशन होए, उठाओ चला। अरे डॉक्टर साहब, कुछ रहम करा, बहुत खतरनाक चीज है। तनिको अगर हाथ एमू ओमू लग गए तो हमार जिंदगी गए। अरे यार, हमार पहले ऑपरेशन ना बा, बहुत करे ही। चला, जब कहा तहा चला, चलता है। आओ, चला। साला, ये ऑपरेशन थिएटर में कौआ कहाँ से बोलने लगा बे? हैं? ई साला गए थे ऑपरेशन थिएटर में, पहुंच गए यहाँ नरक में। ये कैसे हो गया बे? No, no, no. कौन है बे? आई साला, ई चोट लगी थी पिछवाड़े में, ऑपरेशन कर दिया पेट में। ई पेट और पिछवाड़े का कनेक्शन कुछ समझ में नहीं आ रहा है। ओ साला, पिछवाड़े का ऑपरेशन बोल के साला किडनी निकाल लिया बे। कैसे कैसे लोग हैं यार। आए, ओ साला, ये किडनी के बचे हम शराब कैसे पिएंगे हम? अरे बतावा ला साले, दिन दहाड़न चोर आई गया है, हमार जौन आटे न्याय खोद के बहा देता है का? अबे, अबे साले, आए। का बा, गड़हवा खनावे आवत हा का? हमका केहू का एहसान चाही ना, भगवान हमरे जांगर दे, हम खन ले। ज्यादा बोलबू ना तो यह मारब बेटवा मुहना में गच्च से घुसू रे। मतलब का चाहत हा बेटा? हैं? का चाहत हा कि बारिश होत हमार मकनवा ही मोलारी पर आए? अरे हम का चाहबे का कि गिर पड़े? तौ का करे लिहे खुरपी गुचुर गुचुर हियां तक काट डाए बाटू। अरे तो गड़हा खनत है, हम अपने में खनत है, तोहरे में नाय। कवन आपन बे? इहे हमारा। हे ई? हाँ। वह निहात है, दान पाई गए बाटू, तो अब कब्जा जिन करा पूरा। एका हमार बाप देहे रहन तोहरे बाप का, गरहन गोड़े हाथे गिरत रहन। काका, ए काका, हमार लड़कवन कहाँ रहिहैं, कहाँ जइहैं, तनी जमीनिया उहे दइ देते, वही घर बनाओ। आ ससुर के नाती लाई लेहन है के कहा घर बनावे के लायक हियाँ गोबर गाज दे बाटेन। ए, ढेर बढ़ चढ़ के ना बोला। जब तोहार ई बनत रहन ना, तो तोहार बाप हमरे बाप के लगे गा रहन, ठीक है? कहिस भैया 50,000 रुपया दे देते, चद्दर धरा लीत, मेहरारू लड़के बच्चे के रहा हो जाए, सारे भीख मांगा। ए, भीख मंगा न कहा ना, अब वह गिरा कचरा बताई देता है। पहले जौन टेढ़ बा, सोझ हो गया तो गिरा कचरा बाद में। कब हबे? अब देखो, बात घुमावे के कोशिश ना कर, बात मुद्दे पे आ जा। हम भाग का वहाँ बाद में होए, पहले एक निपटारा होए। हम कहता है ऐसे ही एक्कौ फुट अब बढ़े जिन। एक्कौ फुट ना, जहाँ तक है अबकी हियाँ तक खनब हम। बता, बता, 10-10 भैंस क्या है हमरे, साला गोबर ओबर होइ जात है, रखे के जगह ना बा। अरे तो गोबर जब ओबर होइ जात है, रखे के जगह नाहीं ना, वहीं अपने दुआरवा घूर गड्ढा लगाइ ला, वहीं गंधौरी में रहा सब केहू। हमरे पिछुआरवा हियाँ घूर गड्ढा अब ना लागी। कैसे ना लागे? हम खनब, बताओ अब। अब मूड ना खराब करो, बता दे तो साला किडनी निकाल ले या ना, या बहन गिराए के मारी तोहका हम। का कहबे, किडनी निकाल ले हैं? अबे साला भलाई का जमाना नहीं है यार, गए थे जो है पिछवाड़े का जो है ऑपरेशन कराने, साला किडनी निकाल लिया। ए साले, तोहरे ऊपर के भरोसा करे? बतावा साले, पिए के चक्कर में तू किडनी बेच के पी ले हो बे। अब साला बोला ना फालतू, सब तोहरी वजह से भवा है। ए, हमरी वजह से का भवा है? ए, साला रुक तो बतावत है, साले रुक, रुक, रुक। हाँ, अब। अरे तो का चाहता बे, किडनी निकाली गया है, मुड़वा फूट जाए, टाँका लगवावत होए। सही दम ना ले पावत है साला, एक किडनी पे कितना देर चलब हम, बतावा। सब साले तोहरी वजह से भाई, लकड़ी फारत रहा तो हमहिन के रहे, ऐंठत गोइठत रहे, एक लात मारे लाग हमरे मेंटल में टन्न से। कहो, ई बताओ, हम लकड़िया कब फारत रहे बे? बस साले, तोहका का याद रहे, मारत रहा कुल्हरी हेमुर से होमुर जात रही से। देखा भाई, बात मुद्दे पे आवा पहले, ओका सब छोड़ा। अब देखा, भलमनसी हिम बा, तू पट्टीदार ठहरे, हैं? हमहू पट्टीदार ठहरे तो है। हाँ। तो देखा, हाथ बीता बिना निपोरा न कर। निपोरा होए भैया, देखा था गोबर कितना ऊपर जात है, तनिक फैलाइन दे तो का होइ जाए। अब देख लो, इस तरह तू ना मनबा, फिर अब भाई फोर्स बुलाइ देबा, भाई ठंडाइ जाबे। कवन फोर्स तय बुलाउबे बे? फालतू बात करता, हाथे में चमन्नी ना चला, हाँ फोर्स बुलावे। चला ठीक है, खोदा, खोदा या बहिन, देखा तोहरे ऊपर मुकदमा ठोक के आई थे हम। अरे जा, जा, का मुकदमा ठोकबे? साले। ई जमीनिया ना हमरे बाप के नाम बाटे। अरे बाप के नाम है, वही निहाद है, आदमी सोवत रहा, सोते मूड़ काट ले, वही निहाद भाई है। बाबू हमरे सोवत रहे, तोहरे बाबू गए अंगूठे ठोकवा लेन कागजे पर। तबे 50,000 रुपये बना देन का बे, तोहरे बाप खाए के बैठ गए। अबे साले, नहीं के मारब कंटा पे कंटा, 50-50 हजार तीन दाएं तोहरे बाप ले आए। अबे वो कागज धरा। कागज नहीं, घंटा धरे बाटा, बता, बता। वो एक कागज के चाहे 1000 बार फोटो स्टेट करा के भाई है। अब देखा, तू ज्यादा बोला तो बता देते चोन्हर। ज्यादा ना बोलता ही, तू सब सारे खा लेते ना, ढेकारा ना लेते हैं। टेंशन न ले, टेंशन न ले, ये किडनी अबकी हम लगवाई तब तोसे निपटब हम। साला जवन कूला खटिया है वो बिचाई जाए। अरे तोका का पता, सब जुआर लग गा है। तो साला डॉक्टर मनोरंजन लाल गड़बड़ी कई गए। ससुर के नाती बताओ, पिछवाड़े का ऑपरेशन बोल के किडनी पेल दे। हाँ, हाँ, चला निकल दे। हाय, हाय दादा रे। अब देखा, भलमनसी में बढ़ा ना भाई, ना फिर हम जाब एप्लीकेशन दे देब। सही एप्लीकेशन दे, एप्लीकेशन गढ़ात बढ़े। अरे दादा रे दादा।